अरे, तो अंडा ले है। देखी, देखी, देखा रे, देखा, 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 तो जुड़े रहने के लिए सब्सक्राइब कीजिए और यूट्यूब ऐप के बेल आइकन। रुको जरा, सबर करो। का रे, हे, का रे, सारे, ई पहिले बता, का रे, अंडा कौन चुराइस रे यार? कैसन दादा, हमने कैसे पकड़ लिया? अंडा कौन चुराइस रे? अंडा कौन चुराइस रे? ई चुराए रहा। क्या चुराइस रे? कौन? कौन से आज मारा? काहे अंडा सारे? अंडा हमार का होता? अंडा का होता रे? अंडा रोके सारे, हैं? अंडा के चुराइस रे? हमने ना चुराए। हमने ना चुराए। हम हल्ला सुन के दौड़ी आवत है, का भा? ई पहिले बता, इन्हन सारे अंडा चुराई चुराई रोज खाए जात हन। हम एक दिन खाए के पाए हैं, मुर्गा दू दू ठे लियाए है, मुर्गी एक लिया है कि दू दू मुर्गा रही है, सारे अंडा दू दू ठे रोज मुर्गी है। लेकिन इन्हन का कह देत हन अंडा? आय, का होता अंडा? देखे रहा, देखे रहा। देखत ना रहे हम। ना देखे रहा तब काहे के मारत है? तो इन्हन के सिवा और के खाए होई अंडा, आय? का रे? तो जब देखे होता तब न मारता। तो तै गायब कर, तै रोज भूसा आने जाती ना, आय? हाँ, हम ले जाए तो हम बताइत ना। तो का होता अंडवा आखिर? का रे? का होता रे? बता, जल्दी बता। हाँ? अरे, काल भूसा में केहू रहा, हम सोचे ते भूसा भरत ही, तबे हम ना गए देखे, उहे अंडा चुरावत ही। और हमने कैसे पकड़ ले, जैसे हमने चोर है, हम पुलिस से ना हमने तू से करियो, बहुत बोला। तू ना पहले तो हाँ? कहीं हरदम मारता ही है पहले। मारे के ना, हम अंडा इतना मेहनत से दियावत है मुर्गी के, रोज का चारा इतना इतना डाल डाल, दू दू मुर्गा छोड़े रही थे, जल्दी जल्दी उधर अंडा दे, लेकिन इन्हन सारे चोरा चोरा खाई ना आवत है। हम अंडा बिना लिया रहे ताकि हमहू खाए के टाइट ना होई। पहले हाँ? बतावत है कि भूसवा में दूसर केहू रहा। हाँ? अरे! जैसे वो उन्होंने सही, सही देखे रहे? हाँ। अगर न चोर पकड़ान, आज तोहर सबके कनवा लाल कहीं आई। अंडा मुर्गी दे बिना बैठी है ना? हाँ, हाँ। हाँ, चल थई आज, चल, चल आज हम चल थई, गोजी हमार दे रे, देता, आज चल थई। अगर जौन भोसड़ी वाला पकड़ाई गए, तो वो आज ओकर ना ये गड़िया में डाल के मार जाई। और अगर तू सब चुरावत होबा, तोहई सबके तो और मारब। चल, चल देखी ते घरे। मुर्गी बैठी है भूसा में ना? हाँ, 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 चल, समय होगा होए ना रे, कौने समय देखे रहे? ये समय ना? हाँ। हाँ, चल, चल, चल जल्दी कर। आओ। साल तर, अरे, अरे हो, देखा कवन साल उड़ के जात रे। अरे बाप रे, हे, एक काम करना, तो उन्हन जा, हे, तै इन्हन के लिया के, तै आगे जो, हम पीछे से आवत हैं। कौन है रे? अरे, कौन है रे? कौन है रे? अरे, अरे राम रे, ये देखा, का रे अंडा दे, अंडा दे, अंडा दे रे, कहाँ दे रे? अरे राम रे राम, अरे मोरे मरी। हाँ? देखी, देखी, देखा रे, देखा, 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 तो देखा। हाँ, देखा, देखा। हाँ, आ गए रे, पकड़, पकड़, देखा, देखा। अंडा आओ, अंडा आओ। हाँ? देख ले बाबू, हम कह रहे हैं, नहीं चुरा के। अरे राम रे राम। हाँ? हे साल पकड़ता। हाँ? का रे, कौन, का पूछत है मरे? कौन घरे खरी? हाँ? कौन घरे खरी? सुना पहले, हम अंडा तू चोरावत हो, हमरे लड़कन के हमें मारत हन, हमने। हम चोराए नाई। हाँ। हम जैसे कहे सब ना कि बरवा में लगैबू, तोहार बरवा बड़ा बड़ा हो जाए। अच्छा। और एकदम खूब गझिन हो जाए। हाँ। तो उहे हम सोचे इतना कष्ट तो सब काहे दे, हम जाके अपने हाथों ले ले। अरे राम रे, देखा था कष्ट दे आई है। हमरे लड़कन के मारू एकदम खुनवाई ना, वो बहुत मार लगा बहुत हमने के। मार मारे न। मार नाई, पहले सुना, दू दू मुर्गा लिया है, एक मुर्गी पीछे दू दू मुर्गा लगाए है। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? ए, इतना मेहनत करे के बाद एक ठे अंडा कैसे दे तू? हाँ? और तू हो आज चोराई रे। मुर्गी के पीछे दू दू मुर्गा। और का? तब जाए कितना मेहनत से अंडा हम पाई थे, हाँ? का कहे तू अपने बहिनी के एक आदमी संगे बियाह कर, दू तीन आदमी संगे करे चाहत रहा ना? हाँ? तू ही कह ले तुमने, 10 आदमी के साथ ढेर बोलू, मारे बुलेट जाबू, समझू? हाँ? अपने मौसी करवाई दे, अपने माई करवाई दे, का करे आई हो, ढेर बोलू जिन, एक तो अंडा चुराओ तो दूसरे तोहरे बतिया जबान लड़ावत है, बोलत है बुद्धि। का रे, ई देखत है, देख, अंडा रोज चोराइ के ले जात, तो कहाँ रहत है, देखता ना? चोराए ना कहे, चोराई, चोरी वाला बात जिन बोला। हरदम चोर है तै, हाँ? चोर त है तै, का रे, चोर त है ये। चोर है? और का? चोट्टीन है तै, चोट्टीन। चला ठीक हो गया, अब आजू से तो अंडा पकड़। आजू तो सब सामने आई, जौन भी चीज लेके रहे, लेके चल जा। हाँ? नहीं। हाँ? ढेर बोलू हो? हाँ? ढेर बोलू जी। तब चोरी वाला बात ना होए ना। हाँ? चल तोहरे घरे हम ओरहन लेके आवे। तो का, हमारे घर सामानिया फ्री में रखा हो का? वैसे अबू धीरे से उठा के लेके चली जा। अरे तो इतना कष्ट हमें देस का मतलब निकले? कष्ट ना दे तू ना, एक दिन हमहू आए के ना, तोही सबके चुरा लिया, समझू? ढेर बोलबू ते। ए बा, उनके सब चुराई का करब? उनके सब घर हाँ, वैसे भी ई अंडवा खात ही, अंडवा नहीं सबसे दीवाई, तै जनते नाहीं। अच्छे, हाँ, समझू? अच्छा, सब कहे रहा, बुढ़ऊ अंडा देत है। हाँ? त हम अंडा देबै करी? हाँ? लेबी? कौन कहीं देत है? तो देखो, मुर्गिया का अंडा दिवाई के बेचित है हम। अच्छा, तो यस कहा ना, तू कहा था हम अंडा देत है। हम अंडा दे के मतलब हो गए का रे? हाँ? दुकान में जाके अंडा मांगी ना। मतलब कि गाहकी आवत हन त अंडवा नहीं अपने हथवा से देत हन, बेचत हन। अच्छा, हम सोचे अंडवा। चल बकवास करत, भाग यहाँ से, भाग। भाग जाई। हाँ, आई जाबू फेर एक दिन ना त लतिया देबै, समझू गोजी का भर। धर, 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 पकड़, पकड़, बच्ची, पकड़, पकड़ जल्दी। पकड़, पकड़ जल्दी पकड़। कहाँ गई भाग के रे? अरे बाप रे। अरे पकड़, अरे दौड़ी, अरे, अरे दौड़ी, क्या हो रे? अरे, अरे, हाँ, पकड़। हाँ, हाँ। कहाँ जाते रे? हाँ? कहाँ भागत रे? हाँ? कहाँ भागत रे? हाँ? हाँ? अरे, हम हरियर पारत रहे। हरियर पारत रहे? अंडा और चुराई दे। कई दिन से चुरावत ही तै? कई दिन से अंडा चुरावत ही? हाँ? कई दिन से चुरावत ही? ज्यादा ना, 4-5 दिन ले गए। और देख मार, बांध रे, बांध रे, हाँ। बांध, बांध, बांध। अंडा चुराए के हमरे लड़कन के मरवाऊ है बांध, बांध, बांध। मारा, मारा, मारा दादा। अब कहाँ जाबू? चला। हाँ? हाँ, बांध, बांध एके बांध, बांध, बांध। अरे, अरे। अरे, अरे, बांध। पकड़, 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 पकड़। इतना सारे नालायक है, इतना सारे अंडा खाई बेकार है, सारे एक खे मेहरारू ना पकड़ पावत है। ये रहा, अरे, तू बटका यहीं पिछड़ी रह जा, हाँ? और अंडा खाबू तू, हाँ? तोहके एक खे मेहरारू ना पकड़ान है, आवत जा, चला, मुँह बनाए बनाए। अरे, भाग गई ने, तू सब आई है मुँह बनावे खाली। हमने वही बात के गिर गए, पापा। हम तो कहीं बांधा था, तब हम हाँ, बांधा था। कहो, तू सब जांगर ना हो तोहरे सबसे। हाँ? हाँ? जांगर ना हो तोहसे सबसे, एक ठे मेहरारू ना पकड़ा था। हाँ? हमने एक चक्कर मारा तो तू आधा रह जाता और हमने बतावा था। अरे मोटकी, तू खाली खाए बिना हो, एक मेहरारू तोहसे ना पकड़ा ना। बांधा तो था। तू अपने अंडा खाइए तो हमने देखो ना। चल घर, चल घर, चल। और तू खा के ली, खाए के हाथ में ना देखे। हैं? पकड़ा ना। तू तो पतील का ना, तो हम पकड़े चाहे ना। बता दे बुद्धि, चल घर।